बाप रे बाप, हम तो सोचे चलो हमार देवरनिया आइ गए, अब हम आराम पाइ गए। का आराम पाइ गए, खाक पाइ गए। जैसे अकेले में अगवो करत रहे कमवा, वैसे अबहिनो करत है। अब बूढ़ा हमरे पूरा गौवा ढिंढोरा पीटी आइन, हमार छोटकी पतोहिया, हमार छोटकी पतोहिया। अरे हमहू देखित है तोहर छोटकी पतोहिया तोहरे केतना दिन कामे आवत है। बड़की, का रे बड़की, आज खाना वाना नाय बनी? खाना वाना अम्मा भोर 5 बजे बन गवा, उठ के बनाए दिहे बा। का कहिउ दुलहिन, भोर 5 बजे उठ के नईकी दुलहिनिया खनवा बनाए दीस? उतना खुश होए के जरूरत नाय बा अम्मा। पहिले तनी ई बताओ, नई नई दुलहिन आए बा, ओकरे ऊपर इहे इतना जिम्मेदारी बा कि सबेरे सबेरे भोरवे उठ के खाना पीना बनाए के बाकी कुल कमवा हमरे भरोसे छोड़ दे। अरे बड़की, तोहरे लोग का एक संगे रहा के बा, तोहरे लोग समझ ले जाओ कि केका कौन कमवा करे के बा, केका कौन कमवा नाय करे के बा। देखो अम्मा, जब हम नई नई आए रहे, कुल कमवा हमसे तू घर करवावत रही है और कुल कमवा हम करत रहे, तो वैसे छोटकियो से करवाओ और उहो कुल कमवा करे। पहिले हथवा नीचे कर तब बात कर, केकरे संगे कैसे बात करे के चाही तोरे समझ में आवत है कि नाय आवत? हाथ देखाए के बात नाय करत ही अम्मा, वैसे तुहे समझावत हई। का रे दुलहिनिया, तै हमार सास बनी है, जैसे तै हमें कहिबे वैसे हमें करे के पड़ी? जौन तुहे समझे के होए तौन तू समझा करो अम्मा, लेकिन इतना बतिया हमार सुन लेव, जाके अपने छोटकी पतोहिया से कह देव, अगर कुल कमवा करत पूरा कमवा कइ नावे, और नाही तो हम कुल कमवा जैसे अगवा करत रहे वैसे अबहिनो कइ लेब। तो कमवा करे चाहत हो तो करो ना, के तुहे रोकत बा? तू का सोचत हो, छोटकी पतोहिया आए गए, जितना घरा कमवा बा कुल वही से कराई, तू खाली बैठ बैठ के खइबू? तो ऊ का सोचत बा कि खाली खाना बनाए छुट्टी पाए जाई, बाकी घरा कमवा कुल हम करीब? हाँ, तू ही करबू। हमहू नाय करीब। यह झड़ुइया रखा बा, जेकर मन करी झाड़ू बहारू लगाई और नाय मन करी तो उहो छोड़ देई। बतिया हमार समझियो बूढ़ा कि अबहिनो नाय समझियो? उतना ताव हमें ना देखाए बड़की, तै का जानत है, तोरे ताव देखाए से हम डर जाइब? रुको, यही लागे जात है छोटकी के लगे, ई कौन आदत है? दुलहिन, ए छोटकी दुलहिन, तनी यहाँ आओ तो। भोर 5 बजे उठ के खनवा बनाए दिए है अम्मा। उ तो हमहू जानत है कि भोर 5 बजे उठ के खनवा बनाए दिहू, लेकिन ई तोहार कायदा अच्छा ना है। यह तोहरे नैहरे से तोहार माई सहुरवा सिखाए के पठे हईन कि सबेरे उठ के खाना पीना बनाए के तोको सोई जाओ, बाकी काम पड़ा रहे। रतिया भर सोई नाय रहू जौन खनवा बनाए के आके सोई गयू। ई तोहार कायदा हमें एकदम ना अच्छा लागत बा दुलहिन कि खाना बनाए के सोई जाओ। बाकी के कमवा हमरे बड़की पतोहिया के ऊपरा छोड़ दिए रही है। इतना दिन से के करत रहा, उहे तो करत चली आवत रही। और कमवा हमरे समझ में ना आवत रहा अम्मा कि कौन कमवा करी, कौन कमवा नाय करी, यही मारे खनवा बनाए के जाके सोई गए। नाय समझ में आवत रहा तो बड़की से नाय पूछ सकत रही कि कौन कमवा करे के होई, कौन कमवा नाय करे के होई। जब हम उठी रहे हैं तो उतनी सवेरे जिज्जी सोए के उठिए ना रहिन, तो कैसे पूछे जाई? जब तू आ रहू तबे तुमसे कह दिए रहे घर में कैसे रहे के बा, कैसे ना रहे के बा, दोनों देवरान जेठान मिल के रहिउ। कहे रहे कि ना कहे रहे? जिज्जी उठी ना रहिन तो कैसे पूछे जाई, यही से खनवा बनाए के हम सोई गए। बड़की ना उठी रही तो मौका पाई गयू, चुपचाप जाके सोई गयू। नाही अम्मा, जौन कमवा बाकी बा उहो हम जाके कह देत हई। अब का करबू, कुल कमवा तो बड़की कह दिए बा। तोरे समझ में ना आवत बा कि खाना खाए के टेम होत बा, सास के देवे के चाही कि नाहीं देवे के चाही? तू चलो अम्मा, हम खनवा लइके आवत हई। यहाँ के कुल सहुरवा तनी सीख लेव, करे के बाद कुल कमवा करे के होई, नाहीं तो हमें जनबे करत हियो। ऐसे हम पतोह के जल्दी कुछ कहित नाय, लेकिन पतोह अगर हमें मजबूर कइ देइहें, तब तो उन्हें सबक हमें सिखावे के पड़ी। नाही अम्मा, अब आगे से ऐसन कौनो गलती होइबे नाय करी। तू चलो, हम खनवा लइके आवत हई। तू अबहीं नई नई आ है दुलहिन, गलती सभे से होत है, लेकिन तू अपन गलती मान लियो, सुन के हमें बहुत अच्छा लाग। लेकिन गलती होई काहे, ना आवत बा तो पूछ लेव। समझ में आए हमार बतिया? अब खनवा लइके आओ, हम मड़ैया में हई। कब से हाथ गोड़ धोए के बैठी हई, अबहिन खाना के दर्शनवे नाय मिला, केउ खनवे नाय ले आइन। का रे दुलहिनिया, तोन्हन के राज में सास के खाना मिली उली कि नाय मिली? ई लेव अम्मा, खनवा लाए दिए है। तोसे खनवा कब मांगे रहे रे, और लइके आवत है अब 1 घंटा बाद। और कुछ चाहिए अम्मा? अबहिन खनवा खाए हइये ना कि कैसन बना बा, कैसन नाय बना बा। अब पूछे लागी कि और चाही का, सोवे जात है का? ले अम्मा, हम पानी लाए दिए है। इतनी देर से बैठी है, 1 घंटा बाद एक जनी खाना लेके आवत है, तो 1 घंटा बाद एक जनी पानी लेके आवत है। उतना हमें ना सुनाई अम्मा, तुहू जानत हू, खाना पानी एक संगे हम देइत है, हम आधा अधूरा काम करे सिखई नहीं। कैसन बना बा अम्मा खनवा? खनवा बढ़िया बना बा, अउर लाए के देई? ई कैसन खनवा बनाए है रे? तोर माई इहे तोका सिखाए के पठे बा कि ससुररिया में खाना बनावे के कहिए तो झउआ भर मिर्चा के पउआ नमक मिलाई दिए। इहे देख ले बड़की, नमकवा केतना झोंके बा, आ मिर्चवा तेतना झोंके बा, जे खाई ऊपरा से लेके निचवा तक भभाए लागी। ऐसे अपने नैहरवा में खनवा बनावत रहे रे? अम्मा, नैहरवा में कहियो हम खाना बनइबे नाहीं किहे। ई तो ससुररिया में पहिले पहिले हम खाना बनावत हई, यही से हम अंदाज ना पाए केतना नमक पड़ी, केतना मिर्चा पड़ी। तोका हमसे पूछे के ना चाहत रहा का, हम तोका ना बताई देई? जीजी, जब हम खनवा बनवत रहे तब तक तू सोए के उठिए ना रहे, तो कैसे पूछे जाइत? जगाए के ना पूछ सकी रहे, ओकर केवड़िया तो हरदम खुलिए रहत है। कौन कही हमार बड़का बेटउआ घर में बा, उ तो बेचारा गवा परदेस कमाए, तबो तुहे जगावा में लाज लागत रहा। जाए दो अम्मा, आज भर कैसो कैसो खनवा तू खाए लो, बिहान से और बढ़िया से बनाइब। ई खनवा खाए लायक बा? ई खनवा तो हम खइबे नहीं करीब। तू ई खनवा खाए के रहे दो अम्मा, हम जात हई धनिया के चटनी पीस देब, तू चटनी भात खाए लियो। हाँ हाँ, काहे नहीं, अब तो तोहरे लोग के राज आए बा ना। पतोह के राज में चटनी भात ना खाए के मिली तो का पूरी सब्जी खाए के मिली? खनवा मिलबो किया तो ऐसन खाना मिला कि मुँह तर जइबे नहीं करी। का हमरे ओरियन ताक ताक के सुनावत है? ना हम बनाए है ना हम जानी, जे बनाए हो ओका सुनाओ। वही के सुनावत है। अब बिचवा में तय आके टाटी के नाई छेक के खड़ी होइ गई तो हमें हम का करी? तब ठीक बा, हम तो जानी तू हमही सुनाए सुनाए कहत है। इतना दिन से खनवा बनाए, कहियो खराब खनवा बनबे नहीं किया, तो आज कैसे खनवा खराब बन जाई? एक काम करो अम्मा, ई खनवा खाए तू रहे दो, हम जात ही अपने हाथे से दूसर खाना बनाए देब। अब खनवा बनावे के रहे दो, हम खनवा खइबे नहीं करीब। का होइ गए रे माई, काहे सबेरे सबेरे हल्ला मचाए है? तनी खनवा खा के देख बेटवा, कैसन खनवा बना बा। कैसन खनवा बना बा? बहुत बढ़िया खाना बना बा रे माई, अपने जिंदगी में ऐसन खाना त कहियो हम खइबे नहीं किए। काहे ना खनवा बढ़िया लागी? जौन तोर माई बनाए बा, खनवा त बढ़िया लगबे करी तोका। एक काम करी, खनवा बैठ के तहीं खा, हमसे त ऐसन खनवा ना खाई जाई। बताओ अम्मा, बिना खाए पिए चली गई, सबेरे से कुछ खइबो ना किए रहिन, और जब खाए बैठिन तो ऐसन खाना खाए के मिला। का हो भौजी, ई खनवा में कौन खराबी बा? तू तो चुपे चाप रहे हो, तू तो अपने मेहरिया के बड़ाई करबे करबो। भले पौआ भर नमक, झउआ भर मिर्चा झोंक दे, खनवा तो तुम्हें बढ़िया लगबे करी। चाहे केहू खाए चाहे ना खाए, खनवा तो हम खइबे करी। हमार मेहरारू बनाए, भला हम खाइब नहीं? बहुत बढ़िया भय, बहुत बढ़िया भय बूढ़ा के साथे। हमरे तो मने लायक भय। बहुत कपारे पे चढ़ाए रही ना छोटकी पतोहिया के। हमार छोटकी पतोहिया, हमार छोटकी पतोहिया। ए छोटकी पतोहिया, ते ऐसन तोहर खनवा बनाए बा कि एक पौआ नमकवा झोंक दिए बा। खातिउ ना काहे बैठ के? हम जब नई नई आए रहे, खाली दुई रोटी हमसे ढेर बन गए रहा। बूढ़ा गुस्सा के मारे हमार हथवे मुरेर दिए रहे हैं। अब छोटकी पतोहिया इनके जब आए बा, झउआ में मिर्चा एक पौआ नमक झोंक दिए बा, तो खाली डांट के रह गइन। बहुत बढ़िया भय, हम तो कही बूढ़ा के साथे ऐसे नहीं होए के चाही। जीजी, तुहू हमसे गुस्सान है का जीजी? नाही छोटकी, हम तोसे काहे रिसियाए जाइब? अरे हम लोग तो बहिन बहिन है, बहिन बहिन कहीं रिसियाथिन? देखो जीजी, तू हमार बड़की बहिन जैसन बाटू, यही से तुमसे हम सही सही बतावत हई। हम अपने नैहरे में खाना के तो दूर एक गिलास पनियो कहियो ना उठा के दिए हई। वहाँ हमार भौजाई कुल कमवा करत रही, खाना वाना हमें ना बनावे देत रही न, यही से हम खाना वाना बनवे जनबे ना करित। देख छोटकी, ई कौनो जरूरी ना है कि जौन कमवा त कहियो ना किए होबे, उ कमवा कहियो सिखबे ना करबे। मेहरारू कौनो काम करे जाने या ना जाने, खाना पीना तो उन्हें पहिले सीखे के चाही। यही मारे तो हम तुमसे कहे आए है जीजी, का तू हमें खाना वाना बनावे बताए देबू? काहे ना सिखाइब छोटकी, जब तक हमें सिखावे कहता है तोका खाना पीना सिखाए देब, घर के जितना काम करे के बा सब कुछ सिखाए देब तोका। लेकिन छोटकी, हमें खाना पीना बनावे केउ नहीं सिखाइस? काहे कि नैहरवा में हम बचपने से खाना बनवे जानत रहे, लेकिन आज तक हमें केउ कही नहीं पाइस कि हम खाना पीना खराब बनाइत है। जीजी, तोहरे अंदर हुनर बा, इहे चीजिया तो हमरे अंदर नाय बा। एका हुनर नाही, एका सहूर कहा जात है, जौन की तोहार माई तुहे सिखइबे नाय किहिन। का रे, तोन्ने दूनो माई बैठ के यहाँ मेहररुआ पंचायत करत है? मेहररुआ पंचायत नाय करत ही अम्मा, छोटकी आके हमसे कहत रही, "जीजी, तनी हमें खाना बनावे सिखाई दियो।" तो उहे वोसे हम कहत है, "ठीक बा, खाना बनावे तोका हम सिखाई देब।" काहे, तोर महतरिया तोका कुछ सिखा के ना भेजे बा? तै कुछ नैहरवा से सीख के ना आहे? अब्बा केहू नात रिश्तेदार आए गए हो तो इहे खनवा ओकरे अगवा परोसा जाता है, तो केकर इज्जत जाता है? हमरे लोग के इज्जत जाता है ना तोर इज्जत जाता है? काहे तू हरदम हमरे ही ओरियन ताक ताक के कहत हू अम्मा? जे खनवा बनाए वोसे काहे न कहत हू केकर इज्जतिया जाई और केकर रही? ऐसन लागत बा जैसे खनवा हम ही बनाए रहे, जौन हमरे ओरियन ताक ताक के कहत हू। एक बात कान खोल के सुन ले दुलहिन, ई तोहार नैहर ना ससुरार है। नैहर में कैसे रहत रहू कि नाय रहत रहू, ओसे हमसे कौनो मतलब नाय बा। यहाँ तुहें गत के खाना पीना बनवे के पड़ी, काम धंधा सब कुछ करे के पड़ी। मनई के काम प्यारा है, चाम नाय प्यारा है। आज जैसे खनवा में झउआ भर नमकवा झोंक दिए रहू, जहिया फिर ऐसे कहियो ना बनायू। सुनो दुलहिन, नैहरे में ना बिटिया चाहे कच्चा बनावे चाहे पक्का बनावे, सब खनवा माई बाप खाए लेथिन। लेकिन ई तोहार ससुरार है, यहाँ कच्चा पक्का खाना बनैबू ना केहू ना खाई। और हम तोहार माई ना है कि कच्चा पक्का खाए लेब, तोहार सास है, काहे कच्चा पक्का खाई जाइब? तबे तो सास बदनाम होइबे करथिन।